एकदम बदमाश होइ गयो तू। मार, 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 मार। ये का हाल है रे? ये का हाल है? इधर, बहरी निकल, बहरी निकल। अच्छा बताओ, सही सही बताओ, काव कहे? सही सही बताओ, सही सही बताओ, काव कहे? सही सही बताओ। तो खाली एक ठो सिगरेट भर पी ली था बस, और कुछ नहीं। खाली सिगरेट, खाली एक ठो सिगरेट पी ली था, सो उठ गया, और कौनो नशा नहीं है। और जब बुरुसवा कइके आई था ना, हाँ। तब पचपनवा जानत हो, पचपनवा? ई का हो? एक ठो पचपनवा बंटी बबली, बंटी बबली। बस उहे एक ठो मार ली था, एकरे बाद और कौनो नशा नहीं है। कौनो नशा नहीं है, और बात है। और कुछ मने यार, और कौनो बात? और जब खनवा खाब ना, हाँ। तब का है, ये ठो आवत है, कहाँ जैसे 150 का आवत है ना, इंग्लिश, इंग्लिश। ई का हो? अरे, एक ठो इंग्लिश दारू है, तब खनवा खाई था, बस उहे एक ठो पी ली था, बस, और कुछ नहीं। नहीं, और कौनो नशा नहीं। बड़ा सोच लगता है। हाँ। दो ठो लड़के हैं, एक ठो बिटिया, एक ठो बेटवा। बिटियवा तो खैर ठीके है, लेकिन बेटउवा तो निहायत लाखैरे निकल गए बस ससुरा। पता नहीं कहाँ कहाँ घूमी दिन भर, यहाँ से वहाँ, यहाँ से वहाँ, एकर कौनो पता नहीं चलत है। 12 पास कइके इंटर में एडमिशन ले लिए हैं। अब बियाह इनके जौन है कराई दी। बियाहवा के नउवा लियो तो का जर मरत है। ए बिटिया, कहाँ है रे? अरे उ का ना है, बैठ। अब आज खाना पानी नाहीं मिला, तनी खाना वाना बनौते। रोज रोज हमें बनाए रे, भाई ब्याह कर दियो, हाँ नहीं तो। अरे रोज रोज बनावत है तो एक आध दिन गुलगुला उलगुला बनाए डार। भाई ब्याह कर दो, भौजी हैं तो बनाई है। उहे तो सोचत रहन कि एकर बियाह कइ देत, पता नहीं कहाँ घूमत बा, आज आवे तो ओसे बात करी, और कौनो बर देखो देखो होते तो एकर बियाह कइ देते न। हम देखी तो पूरा जाल में, कुल लोग कोने कोने बैठा ले। गांजा वांजा तो नहीं पियत, दारू वारू? पता नहीं, लेकिन दारू एक खाने लागत है, नमकीन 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 का कर दियो? तैलिया में धरे रहत है ना? हाँ। आवे दियो आज, एकर जल्दी बियाह कइ दी, जौन सुधर जाए। जानत हो जिनका? हाँ। यही नाथराम बाबू के एक ठो लड़का बा है। हाँ। एक जने हमें बताए ना, चलो यहीं देख ले का होई जाई। हाँ। हाँ, बातचीत हो जम जा तो बहुत बढ़िया रहा। तो वो घर आ गवा गए। ये हुए? हाँ, बताए रहन कि वहीं बाय घरा। ठीक बा, उतरो। हाँ, ये तो हुआ, ये उज्जर रहा, हाँ, बताए रहन। आओ चलो देखी, केउ बाय घरा कि नाई, केउ बाय बा हो। अरे हे भैया, केउ देखात नाई बा घरा, केउ बाय हो? हाँ, के हो बाबू? ए बिटिया, देखिए कौनो मंगता आए बा। आओ भैया, आओ। हमरे बाबू छगड़ी भैंस ना आए हैं, न छगड़िए है, न भैंसिए है, न एको वो है, का ना, पड़ौए। अरे बाबू, हम तोहार छगड़ी भैंस के आने ना आया है। तोहरे एक ठो लड़िका बा, सुने ना। हाँ, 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 लड़िका बा। तोहार लड़िकवा का तनिका हम देखबे रहे। अरे, आइयो भैया, ये बताइस है। अरे बाबू, हम नाथराम बाबू बताई। अच्छा, अच्छा, अच्छा। नहीं, बड़ा नीक की हो। ए बिटिया, हाँ, पापा। ए, गड़हिया में से पानी भर ला, गड़हिया में से पानी भर ला। ओ, आओ, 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 ऊ ले आए, जौन से खोक लड्डुआ बनावा रहा। ला, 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 ला। अरे, बरदेखुआ हो भैया का है। मंगवा देखो। तेरे लड़का, ई कौन में पानी हो बाबू? अरे, ई रीढ़ी के पानी होए। हैं? रीढ़ी के पानी होए। ई रीढ़ी का होत है? नहीं, फ्रिज का। हाँ। अच्छा, फ्रिज का होए। फ्रिज के। फ्रिज खरीदे रहो? हाँ, फ्रीजर होए। अच्छा, बड़का हो, छोटका हो? अरे, पूरा छता बनवाए है एकदम। अच्छा, छता पे फ्रिज आवा है? वही में हमरे लोग नहाओ जाते हैं। अच्छा, वही छता पे? यही में। तो इका पी जाता है कि मतलब खाई जाता है? नहीं, हम खाहू वाला बा, पीहू वाला बा। अच्छा, देखो, दोनों ही बा? दोनों ही बा। बड़ा नीक बा। ए, जिनका तहूँ देखता, तेका पीतो तनका देख कैसन लागत बा? संभार के पियो, नहीं पतनार झरे लागी। तो बाबू, ई बताओ कि बेटवा के बियाहवा तो करबे करबो? एकदम, एकदम, एकदम। कौनो नशा पानी? नहीं, नशा हमार लड़िका एको बूंद नहीं। दारू, शराब, गांजा, सिगरेट, कुछ नहीं पिया? ना दारू पिए, ना शराब पिए। माने नशा वशा नहीं बना? एकदम नहीं नशा करत, बिल्कुल। कि लड़को तो कहाँ बा? बलवाई देत है ना। हाँ, तो अरे, गाँव कुल बड़ मनई हैं गाँव में हमरे ना। अच्छा, अच्छा। तो उन्हें लड़कवन के सथवा, उन्हें के सथवा लड़कवा घूमे गए होई। अच्छा बाबू, इतना नीक तोहार लड़का बा है, तो मंगवा जैसा तनका बताई दे तो काव लेबो दे। मांग जांच बिल्कुल नहीं बा। हाँ। हाँ, एकदम तोहरे खुशी में जौन आई उहे दे दियो। मने जम जाई। जम जाई एकदम। लड़का तो बाय समझ में, और ओकरे बाद में एकर दादो बढ़िया मनई है, कम से कम कुछ मांग जांच नाई बा। बात बड़ा नीक, हमार सेट हो जाए, जस मांगे रहन भगवान से वैसे मिला। चलो हे भगवान, ऐसे जोड़ी जाड़ा एकदम बनवाई दियो बस। ए बिटिया, ए झिनकी, तनी बुलाओ तो। भैया का? हाँ, बुला दे तनी ओका, देख लिए, बतवा उतवा लिए। पता नहीं कहाँ। ओका काव देखबो, काव बतवाबो, हमें देख लियो, सेम जान लियो, होई गए। अरे बाबू, ठीक बा, तनिका देख ले। एकदम हमरी के नाईं मिलत जुलत है। हमहू वो खड़ा होई जाई तो हम लवंडा लागी थे, वो बूढ़ लागत है। अरे बाप रे, बड़े थे। दादा, एक से एक मनई लाग बैठाए रहत हैं, रोज बरदेखवा, रोज बरदेखवा। आज सरो लोग ऐसा सबक सिखाई कि जिंदगी में देखाई नहीं करिहैं। बरदेखवा तो जी का जाए, दादा हमरे ऊपर अब जान लो कि देह जरत बा अब। वही बियाह जब नाई करे, एक बार रोज एक बरदेखवा ले ले आ रही हैं। आओ तब बताई थे। आ गया। का बाबू, ई के हुए? अरे, ई ऐसा है। हाँ, है, ले, तुम जैसे करती, हैं? अब जौन है, अच्छा, ई बरदेखवा, अच्छा, अच्छा, अच्छा। हमें देखे आई? हाँ, हाँ। बियाह करत हो? बियाह, हाँ, सही। तो बताओ कि अभी बियाह नहीं करेगा ना? तो बताए हैं कि अब ये शरीर ससुर के तो कुछ काबू बहुते मार मारत। बियाह कर लो भाई, वो बिटिया बियाह करे के बाटे तो। अबहीं बनावे खियावे वाली है ये। हाँ, हाँ, तोरे दादा के नौकर नहीं रही, बनाई खियाई। अरे बहिन नहीं हुआ हमार। हाँ। बनेबे खाना ना? अब्बे मार दे बाबा, खूब खा लिया अबू तो वही। कह तो खाना बना के लावे। तू बौरान हो? अबे हम बियाह नहीं करब। चला जाइए फिर क्यों अइबे करी? सबक सिखाई कि मैं धोतिया उठाए भागी। ऐसा शादी थोड़ी हम करब, मैं बताई थे। बाबू, कहो हाल चाल? हे बाबू, हम यहाँ कुछ नहीं बताए, हमरे शर्म लागत बा। ससुर बौरान हो खाली। बात तो मैं बोला ससुर, बात करी भर तो तोरे समझ में नहीं आओ। हम आड़े बताई, हम आड़े बताई, हम तोरे सामने नहीं बताई। जा ससुरा जा, ई साथ में आड़े बतवा। अरे अच्छा क्या जाना कुछ कहे चाहत हुआ। जाओ सुन तो लियो। तनिका हम आड़े बतवा। तू जाओ, तू जाओ घर में, हम बतवाई। चला जाओ यहीं बतवाई ले ना। अरे समधी बतवाए बा ससुर, मेहरारू से नाई बतवाए बा। नहीं, हम अकेले बतवा। बतवा ले भैया। ए, तू जा। बाबू, कहो हाल चाल? ठीक बा, वैसे देखे दाखन तो ठीक ठाक लागत हो, हमको कुल पसंद बा। अच्छा। लेकिन ये बताओ कि कोनो नशा पानी तो ऐसा कोनो चीज तो नहीं बा तोहरे अंदर? देखो, सबके तो बताइत नाहीं, लेकिन आज तो हम बताइ देते, असलियत तो हम बताइ देते ना। तुमसे अब झूठ का बोली? नहीं। वैसे तू हमें देखे जाके बहुत सीधा साधा लागत हो, वैसे तार वीडियो सीधी हुई, तो तुमसे हम झूठ तनिको भर नहीं बोला, ठीक बा? सही सही बताइ देते। हाँ, बताइए। ठीक बा? देखो, जब हम उठी थे ना बिस्तरा पे, ठीक बा, तो खाली एक ठो सिगरेट भर पी ली था बस, और कुछ नहीं। अच्छा, खाली सिगरेट पिए खाली एक ठो सिगरेट पी ली था, सो उठ गया, और कोनो नशा नहीं जाते हैं। बहुत अच्छा लड़का। और जब बुरुस कह के, जब बुरुसवा कह के आई था ना, हाँ, हाँ। तब पचपनवा जानत हो, पचपनवा? ई का हुआ? तो पचपनवा बंटी बबली, बंटी बबली। अच्छा। बस उहे एक ठो मार ली थे, एकरे बाद और कौनो नशा नहीं। और कौनो नशा कौनो नशा नहीं और बात है। और कुछ मने यार, और कौनो बात? और जब खनवा खाब ना, हाँ। तब का है, ये ठो आवत है, कान कैसे 150 का आवत है ना, इंग्लिश, इंग्लिश। ई का हो? अरे, एक ठो इंग्लिश दारू है। तब खनवा खाई थे, बस उहे एक ठो पी ली थे, बस, और कुछ नहीं। नहीं, और कौनो नशा नहीं। बड़ा सोच लड़का हो भैया। बस ये तनको भर नशा नहीं करी थे हम खाली। अच्छा। बस। हाँ। मने तोहरे अंदर कौनो और तनिको भर नशा नहीं बाटे, बस खाली इतने और कुछ बाटे और। धर्म नामे एक नाई छोड़े बा। बेवड़ा नंबर 1 बा, बताओ हाल बाबू। अरे, ई तो कहो नसीब सही रहा कि कम से कम आड़े लायक तो आपन असलियत बताए दे। बिन नई सिगरेट ऊ पिए, दुपहरिया में दतुइन करे के बाद में देसी शराब ही पिए, साँझे खाए को अंग्रेजी शराब ऊपर से पिए। अरे बाप रे, जीव बची गया दादा। यही इतना नीक लड़का पैबो नाई पूरे संसार में। नाई हो। अरे लाखन में ये। ऐसन तो हम सपने में नाई सोचे। सपने में नाई सोचे हुए ई लड़का। हाँ। आइए, आइए, बप्पा आ गए। बतवाने, बतवाने हो। तो हमरे लोग अब कहिया जौन है लड़की देखे आई। देखे। हाँ, बस जैसे आप कहो तैसे पहुँचेन, एकदम हवाने है। तो एक बात एका जान लियो कि तोरे क्या बियाह मत करे। हे, मत, ई कौन बात करत हो? फ्रिज के पानी पियान है, इसे बतवाबो। मने तोहार बेटवा के अंदर जा। गुड़ नामे ऐसन है ना, जौन नाई बा। हाँ। ऐसन नाई है, हमार लड़िका लाखों में एक है। भाई बाबू मानित है। हाँ। शराब तोहार लड़िका पिए, सिगरेट तोहार लड़िका पिए, अंग्रेजी पिए, देसी पिए। बाबू हाथ जोड़त है, हमें बियाह करे नाई बा। सुनो। नाई, हम बियाह करबे नाई करब। पहले हमार बतिया सुनो। अरे, ऐसे बहुत बार देखो आवत है, यही नाते तुमसे कहत रहे, आड़े नाई, यही जौन पूछे को पूछ लियो। जब आड़वा जात है तो ऐसे चढ़ाई के भगाई देत है, बहुत लोग आवत है। ऐसा कुछ नाई, सही अपने मुँह का तो झूठ नाई बोल। तू हमें ना समझाओ बच्चा। अरे, हमारे बिटिया से पूछो। अरे, हम पूछ लिया, तोरे लोग खाली सोचत होगे ना कि लाइक केहू बांध के ओकरे बाद में तेकर पुरैया करी। तू तनिको टेंशन ना लियो। नाई बाबू, हाथ जोड़त है। तोहार बिटिया घरे में रही ना, घर ही तो रही। हाँ, रही घर ही। तब का, ऊ नाई राखी, हम राखब। मने ऊ जैसे घर ही में रही, घर ही में राखब, हम ही तो राखे रहब। नाई बाबू, हाथ जोड़ते, मैं नाई कराई। ए चाची, सुनो हमार बतिया, कुछ ना। वो पूरी करत है, पूरी करत है वो, भैया मानो। अरे। अब बाबू हाथ जोड़त है, अब हम नाई, अब हम नाई बैठे। अरे समधी जी, नाई, अब हम नाई बैठे। एकदम बदमाश होइ गयो तू। मार, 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 मार। ए, ए, ये का हाल है रे? ये का हाल है? ए, जल्दी, बड़ी निकल, बड़ी निकल। अच्छा बताओ, सही सही बताओ, का कहे? सही सही बताओ, सही सही बताओ, का कहे? सही सही बताओ। ए बाबू, का? कि दारू शराब पी था? नहीं। नहीं। वो बुढ़वा सठिया गिरा, भाग गया। ऐसे तो मार दिया। का कहे? बाबू बताई दी कहना ना। कहने सोई उठ के ना हम गरम चाय पीते हैं। हाँ। और ब्रश कइके आई थे तब आइसक्रीम खाई थे। हाँ। और खाना खाई थे तो विटामिन पी थे, विटामिन। हाँ। कुछ, कुछ। हाँ। तो पता नहीं का सठिया के भाग गए बाबू। ए सर, पगले रहा लागे। पगले रहा बाबू। हाँ, हाँ, पगले। अच्छा, चलो, दूसर के आई। हाँ, दूसर आई बाबू, तब एकरे बात। ठीक है, ठीक। तो दूसर आई तब। अच्छा, ठीक है। एकरे बाद अब की चाहे जौन में रही कह लियो, ठीक बा? और नहीं करबे तो आपकी छुट्टी दे दे खाना बनावे। हाँ, हाँ, बस, बस। ठीक, चलो, ठीक।